बूढ़ा किया जान लिया हमरे गाँव में। हे भैया, ऐसे भैंसवा आए रहा है? भैंसा आए रहा है? ना देखा है? हाँ। अरे गौवा में गोहार भई बा। जा देखा। हाँ, बहुत ये जान ले गोहार भई बाटे। पता ना का है हमार बूढ़ा, ये जान ले कि हे हमरे बूढ़ा ऐसे वो भैंस लेके आए रहे। नहीं। क्यों भैंसवा मार डारिस? हाँ? हाँ भैया, क्यों भैंसवा मारे बा? वो तो बोलते रहे गूंग गूंग है का? हाँ? ये देखा। अरे हमारे अम्मा ठीक ठाक हो? हाँ, हम तो ठीक ठाक हैं। अरे माई अम्मा हो। हाँ। गौवा में गोहार भई बा कि एक बुढ़िया भैंसा मार डारी। नहीं, तो हम तो ऐसे हैं ना भाई, हमें नहीं मान पाई। हम यह जान लिया, हाफत डाफत आवत है, यह जान लिया, हो हुआ सब कौनो अलग ना देखे, हमार जीव धक्का दे कि हमारे बूढ़े के नहीं, हमें नहीं मर, हम तो यही कहे दो के दिया नहीं। हाँ, क्यों मारे बा? मारे है ये मैं तब तो गोहार भई बा, काजी नहीं, हमें कौन पता अरे, बा? ये जान लिया, गौवा भर में गोहार भई बा, कौनी अलग हम तो ये जान लिया, डरातिन डरात भाग के आया। चली, देखा गौवा मार थी। गौवा में नहीं, पनिया मारे बा। हाँ, हाँ, वो वही वरिया सुते नहीं, देखे नहीं, वो वही वरिया। वही वरिया देखे हो? हाँ। अरे दैया रे दैया। काहे जात हो दीदी देखे का? हाँ। तोहरा हँसी लागत बा बहिनी, मार डारे बा भैंसा, तोहरा हँसी लागत बाटे। पता नहीं कौन अरे खुशी मनावत है। अरे दैया, हमें लागत कौनो दुश्मनी रही हुई इनका। हाँ। हाँ? चला आओ, चली देख ली जाए। चलो देखा जाए, बहुत हे बोल बा। हाँ, चला। इनके सबकी ना है, अपने सबकी हँसे लागत अरे है। जोन बा उड़ा बाटे, काव की चला, जाए। ऐसी कौड़ी चल। चलो, देखा जाए। चला सा। चाहे वैसी चला, चाहे ऐसी चला। चला। इनके सब ये जान लिया कि आओ, चलिए हो, ये क्या हुआ जाए तनी। बहिनी, अब बौरान औरान तो ना आए ना, हमरे डर लागत बा। नहीं, मरता है ये भाई। लठिया तो लेहर ना आए, ऊपर दौड़े तो का करबू? हाँ भाई, लठिया। जा लठिया ले आओ। लठिया ले। हाँ, ले आओ, अम्मा, लठिया ले आओ। ले आओ, तो चली ना के जाके मार के गिराए दे, कहूँ का तो हम काहो लाग ना रह जाब कि हमसे लड़े रोज रोज। दौड़ के लेके आवा था। एकदम ये भगवान बा, कहीं पगलान बाटे, भाई, जल्दी से देखे। हमें लागत पगलाने बा। ए, ये लाल लाल धोती पहने ही, अब देखे तो ये अलग ललका धोतिया देखे और बढ़िया। पर परिवार अब यही लोग का भाग किया है। बाद में ना आवा कर लाल लाल पहने ही। अरे, हमार कुछ ना कह पाए। तोहार कुछ ना कह पाए? नहीं, हमार ओके दोस्ती बा। लाल झंडी देखे रुक जाए। तोहार भैंस भैया, इनका भैंसवा दोस्ती बाटे, इनका कुछ बोले ना भैंसवा। चली माई? चला आओ, चली। चला देखा जाए। चला देखा जाए, कहाँ मारे भाई, अरे भाई, कहाँ फिर जाए, गाँव देश के मनई। मारे बा तो देखा जाए। हमें लागत है काजनी। अरे इधर हम बोले, काजनी, काजनी। हाँ, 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 सुन, बोलत रहा वैसे ही। का फिर लइके चला गा होई है? हाँ, तो बोलत रहा वैसे ही, चला गा होई, जरूर। चला गा होई है, जरूर है, जान ले, लइके चला गा होई है, का चला जा। का उतरबू, रहाई दिया। अब रहाई दीन जाए। रहाई दिया, रहाई हुआ। जब केहू होबे न करे, तो कहाँ चली हुआ? तो उहे कहते मनई तो ना देखात है, ये छगड़ी बकरी देखात है सबका। हाँ, बोलत रहा। वो वही दुई चार, छह, 10 जने बैठे हैं, उन्हीं सबसे पता लागे। पता लगाओ फिर। अब ये जान लिया कि कहाँ पता लगावे। क्या भैया, हमरे गाँव में एक जने भैंसा मार डारे बा, हमरे गाँव में भैंसा की बा, इतना अति कई दे बा कि का बतावे। और हम तो जाने हमरे बूढ़ा के मारे बा, हमार बूढ़ा बैठी है, हम ये जान लिया हाफत डाफत घर, हम सोझे बैठी हैं, हमरे लगे नहीं आवा, लेकिन सुने नहीं कि आए रहा गाड़ी वाड़ी। तो लइके गए होई। लइके गए होई हैं। हमें कौन पता बा।